कि रोए राग न आवत है, अब कहौ कहाँ धस जाई। खेती से टूटि गवा जू भाई, खेती से टूटि गवा जू भाई। कि हियवत तरसा बूंद न बरसा, जब जरूरत रहा पानी के, हियवत तरसा बूंद न बरसा, मुँह झरसा दुखदाई। और जाड़े पाले म साँड़ बहेला, रातिम जाग रखाई। हर किसान के यह समस्या, यह आफत। लेकिन अपन कौनो मेर काटिस कि दुई मन दाना घरे आ जाए। अब जब दाना निकाल के घरे आवे के टाइम है, तो देह बारिश, देह बारिश, देह आंधी पानी चिर्री। देखा जाए कि हियवत तरसा बूंद न बरसा, मुँह झरसा दुखदाई, और जाड़े पाले म साँड़ बहेला, रातिम जाग रखाई, और पूरी ठंडी लड़िकन छोड़े। सोचो, के चाहत है अपन बाल बच्चे छोड़ परा रहे बहिरे, कि पूरी ठंडी लड़िकन छोड़े, लील गाह उलिहाई, और दुयु परानी दूर दूर से लग्गिस घास खवाई। भाई, गृहस्थी के का मतलब है? लेकिन दुई परानी रात में अलग अलग वल्ला बेचारे अपन वो घर रखावत ही और वो खेत रखावत हैं। किसान से बड़ी समस्या कहाँ है किसान के जीवन में, कि पूरी ठंडी लड़िकन छोड़े, लील गाह उलिहाई, और दुयु परानी दूर दूर से लग्गिस घास खवाई। और घर पहुँची तो खइहस नाधे। भाई, वाके ले दे के तुही हो, कहाँ चली जाए? तुही से कहा चाहे कि घर पहुँची तो खइहस नाधे, लूगा लिहा लुगाई। काहे तोहरे साथे तो कटी ना अब। घर पहुँची तो खइहस नाधे, लूगा लिहा लुगाई, और भली गृहस्थी चौपट होई गए, अतना के सह पाई, अतना के सह पाई? खेती से टूटि गवा जू भाई। और फिर भी सोचेन जरन मरन है, फिर भी सोचेन जरन मरन घर दुई मन दाना आई, फिर भी सोचेन जरन मरन घर दुई मन गल्ला आई, और आंधी, पानी, पाथर, चिर्री साथन किहा चढ़ाई। आंधी, पानी, पाथर, चिर्री साथन किहा चढ़ाई। अच्छा, 4 बजे के बदा थ्रेसर, तय कह के आए कि भैया 4 बजे आ जाए और खेत हमार तई सही है, डांठ इकट्ठा किहा रहा, अपन दाएँ दिहो, दुई मन घर गल्ला आई जी घरे। अब स्थिति देखो कि 4 बजे के बदा थ्रेसर, सोचन आज दवाई। 4 बजे के बदा थ्रेसर, सोचन आज दवाई, और 2 बजे से भिनगहवा नाधे, 2 बजे से भिनगहवा बादर, आफत जोते भाई। 2 बजे से भिनगहवा बादर, आफत जोते भाई। और दोपहर तक पछियाव चले, मतलब दैवों के बताइत है कि दोपहर तक पछियाव चले, हम खोल डांठ झुरवाई। दोपहर तक पछियाव चले, हम खोल डांठ झुरवाई। और जैसे 4 बजे वो ददई, रेंग जाए पुरवाई। जैसे 4 बजे रे ददई, रेंग जाए पुरवाई। खेती से टूटि गवा जू भाई। और लगन जोर है, यार लगनी बिल्कुल चढ़ी है अपने पाए। भाई, चार नात हित के सबके घर में होत है कि लगन जोर है, हम ना जाबे तो हमरे क्या आई। यह एक किसान के बड़ी समस्या है कि लगन जोर है, हम ना जाबे तो हमरे क्या आई। लगन जोर है, हम ना जाबे तो हमरे क्या आई। और दादा दादी दुखी दुआरे, दैव दे दुहाई। का करें, खेती से टूटि गवा जू भाई। अब बताओ, कौन वकील कोर्ट में ई दावा दायर कर पाई? केकरे ऊपर दावा दायर कर दे? सरकार में का करे? सरकार थोड़ा सहायता राशि दे सकत है और का करे? कि कौन वकील कोर्ट में आखिर ई दावा कर पाई? अब लेखपाल साहेब चाहें तो धरती पर रह जाई, वो कह दें कि हाँ, फसिल खराब होइ गए हैं, लिख के आख्या अगर दे लीजिए ढंग के, तो सरकार कुछ राहत के व्यवस्था कइ दी। कि लेखपाल साहेब चाहें तो धरती पर रह जाई। और उतना किसान शायद गुस्सान नाराज है, बताई थे कि दयु मिले तो दांते से नट्टी, उनके हम कटवाई, ऐसे कहत है। दयु मिले तो दांते से नट्टी, उनके हम कटवाई। और हे कप्तान, सलाह दियो, हम कौने दुनिया के जाई? खेती से टूटि गवा जू भाई, खेती से टूटि गवा जू भाई। जय हो।